बतइबा ना? मोदी जी का आदेश भाई। का? मोदी जी के आदेश भाई। अरे बाप रे, हमार 2000 नोटिया का होया? जवन नालायक बेटवा मिल गवा बाटे, दिन भर मोबाइल चलावत रहत है और हम हियाँ कटनियावत है, इनका कुछ जनात नाहीं ना। सबका बेरन पड़ गया है और हमरे पिछड़ी है, पिछड़ जात बा धान ससुर, लेकिन इनका कुछ जनात ना। दिन भर पता ना कानी का यही मोबाइल में कुचुर कुचुर देखा करत है, समझ में ना आवत कि हियाँ हमार अथी काम करावे खड़ा है। ए, का करत है ते, आय? मोबाइल देखत है। चल काम करो, चल। हाँ, मोबाइल देखत है। मोबाइल ये देखे, मोबाइल तुम्हें खवाए। मोबाइल में अच्छी अच्छी न्यूज आवत है तो हम मोबाइल देखत ही। मोबाइल देखे हमका केहू रोक ना पाए। चल के काम करावा ना, जवन झापड़ मारा, यही पनिया में कच्च से हग मरबा फिर। हम ना। मारे बब्बा फिर। दिमाग खराब बा तोहार का, कब्बे से हियाँ करत है, करवाए ना सकते, मोबाइल देखिए दिन रात हरदम। परेशान हो गए। खपड़िया, खपड़िया खड़ा रहा, जा मुँह से, जा अंदर दे दे के चला मोबाइल। न काम करेगा, न कुछ न करे भी है। खपड़ी चढ़ के ही मोबाइल चलावत है। सबका बेरन पड़ गया, देखात ना इनका। लाइटो चली गया, पनियो कम बाटे अबहीं। परेशान होइ गई। एक्का गधेला है, आहे, उहो ससुर नालायक निकल गया बाटे। हई जब तक, तब तक मजा कइला बच्चा, जब ना रहबे ना, तब समझ में आए कि खाना पीना कहाँ से आवत है, राशन पानी कहाँ से आए। जब धान गेहूँ रहने जाए ना, तब समझ में आए। परेशान कइ दे एकदम से। कमर पिराए लाग ससुर के करत करत। बहुत देख लेन इंस्टाग्राम, चलती आज अपने अयोध्या न्यूज देखे, पब्लिक ऐप पा। आज के मोदी जी के न्यूज। नमस्कार दोस्तों, जैसा कि आप सभी को मैं बताने जा रहा हूँ, आज ताज़ी खबर के साथ आप सभी को बहुत तेज झटका लगने वाला है। अरे, ई का बता बोला, फिर से देखी तो। जैसा कि आप सभी को मैं बताता हूँ, आज रात 12 बजे को 2000 के नोट बंद की जाती है। आप सभी को मिलते हैं नेक्स्ट न्यूज में। धन्यवाद। अरे, ई का 2000 के नोट बंदी हुई है? चच्चा रे चच्चा, देखा। का बा रे? 2000 के नोट बंद होइ गया आज रतिया से। तक ससुरी, क्या चीज बताता, काम धाम न करे का है? यह अपना काम करके ही क्या लिपोरा बतौबा ना? मोदी जी के आदेश भाई। का? मोदी जी के आदेश भाई। अरे बाप रे, हमार 2000 नोटिया का होया? सब्सक्राइब कर दो चैनल को। तो जिसने भी चैनल को सब्सक्राइब किया है उसको जय हिंद, जय भारत और दिल से सैल्यूट। ये इस तरीके का सैल्यूट। जिन्होंने भी सब्सक्राइब कर रखा है और जिन्होंने नहीं किया है, कर दो यार आज। अरे, अरे चच्चा, अरे चच्चा, का हो गया? अरे का हो गया? अरे मेरे चच्चा, का हो गया? मेरे चच्चा, 2000 के नोटिया लेके चला जाइए, लागत बाटे। जो रख के हम सब चले गए, मिले ना। लागत तो जाते क्यों को लेके आओ? ए भैया, ए। हाँ बाबू। चलो बाबू, मेरे चाचा बेहोश हो गई। कैसे? अरे, एक ठे न्यूज देखेन, जाके बताएन, 2000 रुपया बंद। हाँ, के बजे सैया बंद होई है बा। तो पता ना, गिर गिर मुँह हुए ना खोलत बाटे। का? मुँह हुए ना खोलत। चल दे, चल देखी तो का। तू ये ना बता, तेरा ससुर में चेंज होत गया। हाँ। ना बता। ये ना बता, तेरा तो धक्के दे निकल जा हो। भैया, कहाँ पे हो? अरे भैया, ए भैया, वीरेंद्र, ए वीरेंद्र, नोटिया ना बंद कर हो। ए, नोटिया ना बंद कर भैया, ए, नोटिया ना बंद कर। क्या भैया? अरे भैया, नोटिया ना बंद कर। अरे, ऊपरा कहाँ चढ़त है रे? साले, एक तो बताया, नोट बंद हो गया, मर जाते तो। का हुआ भैया? अरे भैया, नोटिया ना बंद भय बाटे। का ना बंद भय? हाँ। का हमसे? ए, पहले पूरी बात सुन लिया। पूरी बात सुना। का बोले, का? ए रे, नोट तो ना बंद है बा। देखा, वो बंद, बदली जाती है वहीं। बदली, हाँ, अब वहीं चेंज होत बा 3 सितंबर तक का। ई साला बिना पूरी न्यूज़ देख लिया कर साले, तो बतावा करा कौनो बात। राजा, राजा, सुना, जेकरे जेकरे के 2-2 हजार नोट हुए, वो वहीं चेंज कर लिए, ठीक है? अरे, चल, अपने चच्चा को बताया तो कर जाए। हाँ, हाँ, ठीक है, आजा। तोरे के हो, आ ना, गठरी मांग धरे हैं तेरे मम्मी, जा, भले चेंज करवा सब। जा, ज्यादा परेशान ना हुआ। तू इतना बड़ा हो गया, तोरे गेद गेदारा, गेद गेदारा हो गया। और बता, तू ठीक लौंडे कहे में आ गया, हाँ? झल्ली के कहे सारे के। अरे भैया, ये आज बताइस तो हम का सोचन का। अरे पूरी न्यूज़ देख तो लेक चाही। नोट जौन है 3 सितंबर तक का चेंज होए, ठीक है? और 10 नोट चेंज होए एक दिन में। 10 नोट? और का? 4 दिन में कुल चेंज करवा लेबा, कै नोट धरे या? अरे यार भैया, हमरे लगे तो बहुत पैसा बा। अरे बहुत पैसा किस बात है? चना टेंशन बिल्कुल न लिया, 3 सितंबर तक का 10-10 नोट रोज चेंज कर लिया आराम से, ठीक है? अरे भैया, 10-10 नोट हम कबले जमा करब यार? अरे कितना धैले है, बतावा तहा। अरे यार भैया, बहुत पैसा बा हमरे लगा। बहुत पैसा कितना इकट्ठा कर लिया भैया? कई साल से जोगावत हा? गठरी बांध बांध रखे हैं यार। अरे कई साल में तू इतना इकट्ठा कर लिया भैया? काला धन बतावत हा। 10-10 नोट बतावा तो आहा तू। 10-10 नोट अगर हम जमा करब तो हमें 30 साल लग जाए। वो कैसे भैया, 30 साल कैसे लाग जाए यार? तू तो यार अजब मनई यार, 30 साल कैसे लाग जाए यार? कई साल से नोटिया चलती है? तो यार 18-19 में चालू है नोट। अरे तो पैसवा तो बा इतना हमरे लगा ना, क्योंकि जमा करत करत 10-10 नोट बता, 10-10 नोट अगर एक दिन में जमा करब इतना। दादा करत है का तू? हाँ? का करत है नहीं खेतवा से? खेतवा से इतना कमाई लिया था, हाँ? और जिंदगी अब कमात ना है, उमरियो तो हो चुकी बा, देखा था, हाँ? हाँ, ये खेतवा में कम पैसा बाटे का? सरकार एकदम हो गई है घर हगनी। तुम्हें का बीघा खेतौनी बा, धान, गेहूं, गन्ना बोवत है। अब एक बात और है दादा, आजकल में सरकार पता ना का दिक्कत दिया है, आजकल इतना तो लौंडिया ना बदलती जितना नोट बदलती है। हाँ भैया, ये तो सही कहा। बात मानता है ना? परेशान हो गई। अब देखा, उतना नोट क्या, अब हम कहाँ से चेंज करब? हाँ दादा, नोट वाली बात छोड़ा, यहाँ मेहरारू आवत हो एक ठी यार, दूसर की टिक जात है। देखता है भाई कितना यार, सन 2017 में आई नोटिया ना, सन 2017 में आ रही दादा, अब हम का बताई, हमारे घर तक 2000 के नोट ना, तब हमने दिक्कत में आई हम तब। अरे भैया, तुम लगे यहाँ ना, हमरे लगा इतनी नोट यहाँ कैसे तो दादा, हमें कुल दे जाए ना, तू काहे परेशान लेगा? हमें दे दे। हाँ, तुम्हें जरूर दे देबा, अपन जिंदगी भर कमाई। एक ठी बेटवा बाटे, यो सार नालायक बाटे, का खाए चला जाब तो। अरे तो खाए ना, ड्रीम इलेवन पे दे दे, ये दिन में लगा के खत्म कर दे, तू तो दिन भर मोबाइल चलावत रहा था, देखा था अकेले मरत रहन, काम बूत ना करता, पैसा के नाम लेहन तुरंत भाग ली, काम करावत है जब कहन तो। अरे। पैसा भी एक टाइम देखे, जानता है पैसा रखे ही ना। हाँ भाई। तोरे सबका बड़ा के लेके आवत है। अच्छा, चला ठीक है दादा, तुम्हें का बताई ज्यादा हम, देश दुनिया बहुत खराब है। तहार पैसा चला हमारे साथे, हमारे मित्र हैं जिन्हें बैंक मैनेजर, तहार एक दाम कुल चेंज करवा दे दादा, मगर एक ठीक हुआ है। का भैया? आधा देक पड़े को है। चाचा राजा, ध्यान है कौन का? चुप रहा साले, पूरी न्यूज़ अब पूरा पैसा घर भरा रह जा साले तोरे चक्कर में। पूरा पैसा बेकार हो जाए तो का करबा? आधा हमें दे देबा। अरे हम कुल थोड़ा अकेले खाबे, आधा मैनेजरो लेहे हमसे, आधा हम कहा थे, आधा दे देइहे हमें। तो जब हमें आधा मिल जाए तो हम आधा मैनेजर दे देब, आधा हम रख लेब। नहीं भैया, लेकिन आधा ना दे पाऊ। आधा ना दे पाऊ तो हम एक काम करा, चार हिस्सा में एक हिस्सा तू रख ले, तीन हिस्सा हमें दे दे। अरे जैसे हमें चूतिया समझता का, पढ़े लिखे नहीं, लेकिन दिमागवा बाटे हमरे लगा। का भा? इतना मेहनत से कमाए है, तू बतावता, चार हिस्सा में से तीन अरे हिस्सा लेके चलावा फिर, वही जैसे दिल्ली में। भैया यार, जमा करवाए दे, 75% में से 25% तुम्हें दे देबे। नहीं, ऐसा या तो आधा दिया। भैया, तोरे गोड़े घींच यार। गोड़े ना गिरा, वही ले जा दिल्ली खान, नहीं वही नाला में ले जा फेंकिया, ठीक है? नहीं भैया यार, चला जमा करा दे यार। चल बे छोटुआ, चल घरे, चल, चल पैसा चला दे यार, जमा करवा दे। चला, 2-2 हजार नोट चला, हमें दे जरूर। हाँ, हाँ, तुम्हें दे देंगे।